तू का कहत रहू, अगुआ दइहर के नाती हमका फंसाए दिहिस है? हैं? के कहत रहन? कहत रहू के? नहीं, हम ना कहत, के यहाँ कहत रहन, पहले ओका बतावा ना हो। चीत करी। बुढ़ऊ हमरे मेहर गुलम्मा। गुलम्मा का जे मन कहत ही। इनको से दबाई के ना। शिकायत का अघाई गए ही समझे, ज्यादा आफत जिन करा, इतवार के पहिले न जाए बेटवा हमारे लिए आवे। अघाई गए हैं मतलब? गाँव वाले तो, हाँ, हमरे खिए, लेकिन गाँव वाले के मूड़ पिरात है। का? कहत ही? बुआ कहाँ? घर में बाटी। गाँव माई बहुत ऊ होता है। जहिन के देखा, कहत हाँ कि कहो, हम कहे हाँ, कहेन बुआ तोहरे यहीं यहाँ का भा, कौनो बात भा का? हम कहे बात का, जब वो अइहें जइहें सब कौनो ऊ है, सब बिजी होइहें का, तो उसी का मतलब है। खियावत पहिरावत हमही देखवइया के बुरा लागत है बेटवा। बियाह गवन कइ जाए तो बिटिया ज्यादा दिन रही तो सबके देखे के होत है कि कौनो बात से परी यहाँ। अब परसों हमसे उनहु कहे रहन, बहरहाल हम उनका कुछ ना करे, हम कहे अइसन करा। हाँ। अगुआ के बोलावा। हाँ, इस तरह ज्यादा दिन ज्यादा दिन नहीं, हमका खियाओ पहिराओ भारी ना है ना, बुराई भारी बुराई बा। फिर जहाँ जाए चाहे जहाँ वहाँ का जहाँ, अगुआ के बोलावा। उहे हम वही दिन कहा वहीं रहे, हम कहे जाए, लेकिन आज ये जब कह देन, हम कहे नहीं, अगुआ के बोला ले। बोलाउब जरूरी है ना। बोलाउब जरूरी बा। कहीं हमका कौनो चीज हुआ ना सब। नहीं, उनका सोचना दे। सब धाने ओने में ही बिजी, यहाँ हमारी बरस गया ही, सब काम आगे पीछे होई गवा। हेलो। हेलो। जयराम। जयराम, जयराम भैया, और? बढ़िया है। का हाल है हो? बहुत दिन के बाद फोन किया। बहुत दिन के बाद का, वैसे हम कहे, कहत ही। हाँ। अब बुआ के जौन आ लिया ना जात हाँ। लिया ना जात हाँ? एक साल से, हाँ। अरे यार, उन्हन बिचुआ तो हम उमुर गा रहे हैं तो कहे और सब ठीक है, कहीं हाँ, हम कहे और पतो हो तो कहत यहाँ कि जौन आटे गया है ना घरे। हाँ। अब ज्यादा ज्यादा यार 3-4 महीना भा होई, नौता परा रहा ना वही गौना मा। वही घर है तो इसे हम हाल चाल हम कहे ले ले। अब यह यहाँ चला उतन घर तनी माई रही बतला लेतन जैसे हो आप। हाँ अच्छा, ठीक भैया, है। आवा चला आवा रच के नहीं भैया, चार बात हो जाए। ठीक है, ठीक है, हम यहीं जोन पे बाबूगंज के लगा ही। अच्छा। ज्यादा से ज्यादा हम पहुँचत ही 5-7 मिनट में। हाँ, अच्छा, ठीक। हाँ। ठीक, ठीक, ठीक है। चला ही बगली नहा आई जाए, जौन फोन पे ना सही लागत इसे। ना। सही है कि ना? देख रहे नहीं तो का बात यह का ना है, ओका करें कि इस तरह नहीं नीक लागत। देखा भाई, उनकर नुकसान ज्ञान के होए, कौनो बात होए, ओका हम जिम्मेदार होब। लेकिन ऐसन कह दिया कि अन्ना साईं के हाँ, हम ना लिया जाब, तब इस तरह तो नाही ठीक ये तरह ना ठीक बा, हम इनका घर गाँव में छवा देब। चला, का सब जाए दा, देखा पहले आवत का बात यह का ना। खड़ा कर दे। चला जाना, छुट्टी मिल गई, चूक गया। एक चीज बता देते हैं। का भा? हम अम्मा खेती बाड़ी काम ना कर पाउब, बता देते पहले। अरे बेटवा, दुइये दिन का काम रहन। और चाहे 2 दिन काम हो, चाहे 4 दिन काम हो, सीधी बात हो। ए, का सो? खेती काम करे लगे भा तू? अरे भैया, अपन काम आ करिए ना, का करिए? घरे में बाटे, सब कुछ करे। का बा? भौजी के काहे ना लावत है? अरे ला आओ, जो छुट्टी पाई तब, तबे देखत है कितना काम है। ठीक है, मतलब तू काम करती है, भैया के भेज दे लेके चला आवे। तो भाइयो तू ही जगह ये तो बता काम होए कह के। अच्छा, हाँ, ये बात है। तो तकलीफ बजा लिया। अरे तकलीफ ना है, अच्छा ना लगा था। देखा, अब भौजी होती, दू जने काम करते हैं, भौजी खाना बना लेती। बताओ, चाची खेत में काम करे, घरों काम करे, अच्छा ना लगता यार सब। काहे भैया, तो लेके संदेश दे रहे हैं का? अरे नाही, देखा, गाँव के नाते थोड़ा सोचे के पड़ गया ना। अरे तो गाय तो तू करवाए ला, घर कमवा, खेती कमिया हमारे। ठीक है, समूह के बता ढोवा देवा, लेकिन यार ला ले, जानते भौजी का अच्छा ना लगता है यार। अरे लिया आओ भैया, तनी कमो से फुर्सत तो पाई। सब बात छोड़ा, तू केथा भी नहीं आया, पहले ये काम के बात यार। हाँ। तू तो लगबे ना भौजी के यार, मोटरसाइकिल दे दे, जाए अपने मेहरुआ लिया लेते यार, हम ही ना। मोटरसाइकिल? हाँ यार। मोटरसाइकिल हमरे मामा लइ गया है। अरे दे दे। जब हइये ना तो कहाँ से दे दे? भाई, अबे तबहिन तो खड़ी रहिस है। अरे 2-3 दिन होइ गया, दूसरे के आ रहे हैं, मिले आ रहे हैं, वो उनके रहेगी, बतावत हा। यह टोइयावत पहुँचत रहा था, कुछ न कुछ खबरी लाल आती है। अरे यार भाई, ना मिली है अभी, हम कहे दे देबे भाई। तो मांग ले, हम कहा दिया, अब मांग ले, का दिक्कत क्या है? मतलब इनके की ना रहा, जैसे अपन मेहर नैहर में ना रहा जाते ना, ऐसे सोचते तू ना रहा दिया। ये बात क्या है ना? चाची, हम देखा दूसरे के भलाई सोचत ही, हम कहे मतलब तो भलाई का? काम का हुआ अब? भलाई तू सोचता हो? अरे यार, देखा चाची काम करती है, इतना खाना बनाई है, सब काम करी है यार। हम कहते का हम बुढ़ापा ही? कब से हो भलाई सोचे लगा तू हमारे? अच्छा, ठीक है, देबे ना, ना? नहीं भैया, है कि ना? हमरे पास साइकिल है, साइकिल ले तो ले लिया, पखड़ी है। अरे साइकिल यार हमरे रखी है। हाँ, तो साइकिल यह है। चल, तू केहू के देखा यार, हाँ, लेकिन एक दान सोचे एकरे बारे में, ठीक है? केथा के बारे में? भौजी ले आला यार। ज्यादा नहीं हो, तू ही ले आई जा। इनके ज्यादा इनका तकलीफ का हो। इनका फिक्र पड़ी है। पता नहीं कितना भीड़ इनका चटकी है। चला, देख ना इन्हें मोटरसाइकिल। बहुत फिक्र पड़ी रहत है। इनका का जानी का जरूरत है, इतना चिंता करे का के? अम्मा? का बा? यह जौन ई बतिया कहत है, एका तीन चार जने हमसे गौना में आज 2-4 दिन से कहत हैं। कहा ही जैसे गौना में? कहा तू जाए लिया आइत का? नाही, ओका लिया आवे के नाने, बता देता ही। अब कमात हा, हम दूसर बियाह करब। ओसे नीक देखत हा, करिया का लूटी बा एकदम। ना कमात रहे तब कई लीन है, और जानते तहा सहुरवो बहुत नीक रहन ना तब। अब तो मान ले सही होइ गया है, तो सुधर गया है एकदम। अरे ठीक है, हम कहत ही। अब तोहार बाप चौंचियात रहन, गाँव देश के मनई कहन, "कभी बियाह कई जा, कई जा।" एक मारा कई दिन, लेकिन अब ओका लाउब ना, समझे, ओका छोड़ देब अब। तो दूसर बियाह मा हो? हाँ, दूसर ओसे नीक करब देख के, पढ़ी लिखी है, सुंदर रहे उ। ठीक है? चला ठीक। अब केहू पूछे तो बताए जिन केहू से, कह दिया कि ले आऊ बाद में। चला ठीक। आवा। ये आवत तो। का भा बुआ? कुछ ना माई, चला खा लिया। अब न खा बिटिया, जा तू से, तू खाया भाई? हाँ, हम तो खा ले वहीं। अब भाई खा के। हाँ भाई। चला खा ले, नहीं जुड़ाई जाई। चला। हाँ, इनली छुट्टी मिले। पलागी। भाई बना रहा, बैठ। और का हाल है? सब ठीक, ठीक है भैया। कैसे, मतलब, फोनवा कहे रहन है? हाँ भैया, फोन तो कहे रहन, खियावत पहिरावत हम ही बेटवा। हाँ। कतौ हलहल झलहल ना ने, लेकिन देखवैया मनई कहा थी कि कौनो ओथा से नहीं है परी यहाँ। साल 1.5 साल होइ गए इनका यहीं रहत, न केहू आने आवे, न केहू पूछत आए। का बेटवा हमार फैसला करा कि त लाइन जाए कि त एका फिर निराला करा। तो लिया आने क्यों ना आया? ना, क्यों नाही, फोन तक ना करतीन कि मरतिया कि जियतिया, लेकिन हम कहाँ बहियाउब, हम आए तो वहीं। हम कहत ही अबे 2-3 महीने कितना भवा, कुछ दिन पहले उन्हीं गौनम का कहत ही हम नेवते ग रहे हैं। पूछबो भए मिलिउ रही, हम कहे और भले यहाँ कहीं हाँ, हम कहे इतना कहबो करे हंसी मजाक में, हम कहा, पतोहिया है कि ना आए, कहीं अबे नैहरे गया है, लिया आया 15 दिन के बाद। इहे हमसे अरे कहीं। बहुत चकचक दीदा के यहाँ। बाटी तो उन्हीं के मारा ना लात लागे पावत बा। जान गया? गजब बात यह है। अब बियाह करे के भवा त हमका मारे रही जौन त एकदम उ कह दी, कैसो भी हो कराए दिया, कैसो भी हो कराए दिया। अच्छा, एक बात और बताई बेटवा तोहका, हमार बिटिया दू जने के सामने कह दे ये कि ये कसमे इनकर बेचे होए, खोए होए। हाँ, हाँ, सही है। देखा, कौनो और बात देखे होए, ओका हमका पूरा पक्का सबूत से दें, ओकर जिम्मेदारी हम लेब। अब का बताई हम? लेकिन ऐसे कह दिया कि उललाए पा, तो उललाए पर ना। नहीं, ये तरह थोड़ी होए, का वो नहीं सब कहा होए, अच्छा, कहा? इहो बताई देत ही, अरे जो जबरदस्ती करी हैं। अरे रुका बे, पहले हम हुआं जात ही, हाँ, पहले बातचीत हो, बिना बातचीत के कौनो चीज ना निर्णय लीन जात है। जब उनहु, हमहू हमरे सामनवा कुछ कहाए, हमरे सामनवा जौन टे बोले, तब तो हम जानी। हाँ। आय? हाँ यार। तो भाई उनसे बतलाब हम। कहाँ गए प्रताप? खाए गए भैया। अच्छा, अच्छा, आवे द्या। हाँ। आवे द्या। प्रणाम। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। बैठे। और? बढ़िया है सब। खा लिहा? अच्छा, बीच में कबो बातचीत ना भय रही? नाही, हम तो कब जल्दी फोनवा ना करी, तो बुआ नहीं करत ही, शायद उठाउतन ना, उठावत हन, इधर उधर बतावत हन। अच्छा। हम सोचे आप पता होइ ई सब। कुछ ना बतावत, तो बताए ना फोनवा पा कि 2-3 महीने भवा नेवता करे हुए गौन में पूछबो भए उनसे, तो कहा कि जा 15-15 दिन के बाद अइहैं। नाही, केउ झांकिन ना चले ने हम। यार, उ मेहरारू बहुत जौन टे उ बा, समझा? उनके आदमी कहा लगबे ना करते, समझा? जौने घर में मेहरारू मलकिन होइ जइहें, कहाँ लागे? लागे कि ना, उ घर जान ला, हम जानी थे कि ढंग से ना चलते, का जान ला। एक काम करा फिर, चलावा चली। अब चले, खोबे करे कम आई। हाँ। आज के आज निर्णय होई। हमका लागत 11 महीना होई होई, हाँ। और होता है। नहीं यार, साल के ऊपर होता है। हाँ, जौन भा होए का अद्दा इधर। का हो इनके, उहे ना, इनके का मकसद है, कुछ समझ में ना। उहे तो हम कहे आपसे माई कहीं उकल ला, उनसे बतिया और हम कहे है, हम कहे पहले अगुआ के बोलावा। तई बिट्टी के बोलावा, पूछ ली कि बात बोला के लाई? हाँ, हाँ, बोला आवा। कुछ बातचीत भय रही, कुछ ना, तब यही हिसाब से तो हमहू के पता लागे। हैं? तब तो उनसे बतलाब। हाल ये है। का भैया? और ठीक है? ठीक का है, अब जनता है, बताए तो होइहैं माई। हाँ, अच्छा बिट्टी, फोन उन, मतलब बातचीत होत है कि ना? नाही भैया, एक दिन फोन करे रहे, हाँ। बूढ़ा हमरे उठाए नहीं। हाँ। तो हेलो, हेलो, हेलो करती हैं, जाना माइक में बोलती हैं, 20 दाईं बोले हैं। हाँ। फिर सुनबे ना करती, रख देती, कहती आवाजे ना आवती है। एक दिन फोन उनके लगे करे, हम कहे चल तो हियाँ करे, अब देखी ते का कहतिन। बूढ़ा हमरे फोनवा ले लिहिन, हेलो, हेलो फिर करिन, उगियाए जाई थे, कहित कब अउबे लियाए चले। हाँ। तो कहता अब आवत ही, तब आवत ही, से कुआं झकावत हाँ, औते ना का करी अब। एके मतलब बा, उनके सबे कुछ मन मोह दूसर बा। बिना कौनो बात के इतना दिन माई, आजकल सबके घरे काम है। हम अबे 2-3 महीना पहले गए रहे हैं, तो पूछे तो हमसे कहीं कि अबे गया है नैहरे, अब अइहैं। आजकल भैया सोन भा हा मनई। और दऊ का? बरस देस धान ओलटत, पोलटत, लियावत, पीटत, मनई ना मिलत हैं। अरे आपन मनई ना ले जाती हैं। बियाह भए के बाद आदमी झगड़ा लड़ाई कर लेथिन कि इतना दिन ना रहिए। और का? यहाँ तो कौनो मतलबे नहीं है। आवत ही जैसे दीदी बहिनी ना, हाँ। कहत ही उहे अगुआ दोना काढ़े, तो आई जाई तो कहे हम दोना निकाल ले, जो ना हमका फंसाए दिहिस। अब पता नहीं काहे बरे कहत ही, अब एका ना जानी। अगुआ तो गलती है ये है। मतलब आपन दोष न दइहा। चीज ना। अरे तबे हमका जनती ना है। यह बियाहवे खातिर अब हम खुल के कहत ही। ए जौन आटे ना, इतना धाय परी, धाय परी, नहीं हमार कतो से करावा, कैसो भी मिल जाए, हियाँ तक कहीं कि अगर आइवाहिक पैदार रहे ना, तबो जौन टे हमका चली। अब आप पूछा का भा है? अब पता नहीं है, वही बात। चलाओ चली, चला। और कौनो बात हो, वो खुल के बताए दे। बताए दी। नाही, कौनो बात ना नहीं है, तुहिन का हरदम गरियावत रहत ही, अब हम समझिन ना पाइत काहे गरियावत यहाँ, चुप हो जात ही जब हम आइत है ना। हम सब जात ही तो हम ई सब ना हो रहा है माई, हाँ, मूड़ी नीचे में होई जाए। तोहरी तरफ से कौनो गलती ना है ना? नाही, हमका कुछ ना कहती, तुहिन का गरियावत ही, हमका का कही है? हम तो समय से बनाइत खियाई। चली माई जाए फिर होई ना। हाँ, जा, हो आवा, जा। हाँ, रोज, रोज। चला भाई, हम आवत है थोड़ी देर में। आ भाई, चला। हाँ, चल। बहुत होई गया। इनका हम अपना हुआ ना तो का करिए, का पाई है। कुछ ना यार, हमसे का लेना देना, तू कहू, एका मतलब आ कहू। चला, चल, तहा बोला, डराया जिन। हम कथन डराब यार? नाही, जौन अपना के लगाउबो करा थी, बतावत तो, हाँ। लगाइए तो हम लोग बता देंगे। का तई भैया, लटकवा आई बा, पनिया मांग लेते, खेतवा भर दीन जात। वैसे भर दे जोतावा जिन। अरे वैसे जो ना भर दे तो जल्दी ठनक जाए। सुना पहले, पहले जाते उनके राम अवतार के जो ना ट्रैक्टर कइ लेते ही, पहले जोताए दी। आ जोताए के भरब तो जौन अटे एकदम बहुत सही होए ना। ये है कि लेट होइ जाए फिर ना गेहूं का। लेट ज्यादा जाए, एक हफ्ता लेट होए बस, कम से कम खुटिया उटिया होए में सब सही है। चल फिर ठीक है। हाँ, जाते ही चला जाए, खाए ही। जा। हाँ। तो आज इनका हम समझाऊ देब कायदे से। हाँ, बताइए तो भाई का बात यह है। हाँ। और कहत ही, और हाँ। हम तो ओरहन सुनत सुनत अम्मा थक गा ही, का बताई, जौनी में से निकला, जौनी में पहुँचा, वही में यह बात। तो का करबे? का भा, का तोहार का विचार है? हमार विचार का बा? जौन तोहार सबके विचार आ, उहे हमरो। हाँ, तुम्हार विचार ना लिया, चुपाई मारे। हम का? खुश रहो। जय राम। है ना, कुर्सी के ले। अरे बैठा, बैठा, आप कुर्सी पे बैठ जाएं। अरे हम बैठ जात ही। बढ़िया है सब। ए भैया, गड़िया तनिक और आगे। रहा दे, गड़िया खड़ी रही। आहा। और कैसे चला? पानी उनी लेता ही पी क्या? नाही, पानी उनी न पियब, पानी उनी अबे पीन के आवत ही। और सब ठीक है। ठीक है सब? हाँ, हाँ। ई कहत है, बैठा। और खेती वेती काम होइ गया? हाँ, हाँ, बस काम, कौन काम आया है अभी है। हाँ। मन महीन खाए के है, खेत भर दिए, भराई के है, बस एक दिन के काम है। अच्छा, अच्छा। कैसे बहुत दिन के बाद देखाने? हाँ, बहुत उहे आए रहे जब नेउतवा पर रहा ही तोहरे गौना मा। तो ई बतावा, पतोहिया काहे बर ना लिया आवत है? पतोहिया लिया आवे का, अबे कौन कमवे उतना बा? अरे कमवा आए मतलब पतोहिया। धीरे धीरे साल अरे भैया, छुट्टी पावे तब तो जान के फुर्सत ही ना है, हम जब लिया आवे। अब भाई आपको कैसे चलो पहुँचा देबे? मतलब? मतलब बेटौना हमरे पे छुट्टी ना लागत है जाए क्या? अरे तोहरे दुनिया भर के कारबार, जौन ते खेत बारी है तो का खेते बारी काम ना नहीं, जौन कमाए जाते ना उसी ना फुर्सत है। अब हम जब मेहरारू के लिया आवे, नहीं आपका कैसे जा लिया और पहुँचा दे। नहीं बिजी रहत कि एक दिन का समय ना मिले कि लिया आवे, लिया तो भैया पहुँचा लिया आए होते ऐसे। खाना खाए बैठा थे कि ना आए? हम कहत है, मतलब, देखा, कौनो बात हो तो का साफ साफ कहा, घुमा फिरा वाली बात जिन करा। जौन कहा कि साफ। एक चीज ही बतावा, तोसे पूछत है, तू का कहत रहू, अगुआ दैहर के नाती हमका फंसाए दिहिस हा? आय? के कहत रहन? कहत रहू, कैसे नहीं, हम ना कहत, के यहाँ कहत रहन, पहले को बतावा नाव। नाव को नाही। हम कहत हई, हम का करे में तो करिए, हमार तो कार जीवन तो कहते रहे तो का बियाह करावे के? बियाह जब तक तो बियाह ना करा रहे, तब तक तो मारे रहू, का कहा थी, खन खोदे रहू, "हे भैया, हे भैया, बियाहवा कराए दे, कैसो कराए दे, कैसो कराए दे।" जब सब होइ गया, तो अब कहत यहाँ अगुआ हमका फंसाए दिहिस हा। हम कहते तू अपने काने सुने के लगावत हुई झगड़ा। चला, उ सब बात छोड़ा, ई बतावा का अब हाँ लिया जा, लिया वाला। अब जाइए लिया, कब जावे भैया? अरे टाइम मिले चला जा लिया, अब का दिक्कत है? टाइम तो ना मिले इस तरह, ओकर दिन तारीख बताओ, टाइम का, ऐसे तो इस तरह। अरे भाई, जब घरे के गार्जियन कहे तब जाब लिया आओ कि अपने मन से? इतवार, इतवार तक का जाएंगे। अबहीं का करता है? अबहीं काम बा, जाती खेते में पानी लगावे। अबहीं कौनो काम ना नहीं, तू अबहीं चला लिया आवा और पानी बाद में लागे। अबहीं तुरंते कैसे लिया आई? कुछ गाड़ी मोटर करिए कि ना? ऐसे कहीं चला जाई? लिया आवा, लई जाए के रहा तो का, उ करे के ना हो थिया। तोरे फिर पहुँचाई दे, हाँ। इतना उ ना ई कौन मतलब आ पहुँचाई दे के? जैसन कहा तहाँ आफत काहे का गरुआत यहाँ का हुआ बाटी तो? मतलब हमारे घर जी है, हाँ? अरे घरे में सब कौनो ना। हम कहते ही घरे में यहाँ बने उबियाई यहाँ का सबन के माई बाप। हम कहत ही लाख के उबियाई के हों। अच्छा, मतलब बियाह के पहले 18 साल खवाए ना उबियाए ना, नहीं, नहीं, बियाह तो होता तू, उबियाई गए। तब तो तुहू कहू कि जौन एक सलियत का कहा थी रखे रहू हू, आ एक सलियत मारू तुहू जौन का छोड़त रहेन है? कितना दिन के छोड़त रहेन है? अरे, उहे तो कहत ही, काम कहाँ से इनके घरा भर दराई गया? हाँ, उहे चीज ना। इतना ज्यादा ना होई कि एक साल काहे भैया, हमरे घरे काम ना रहन का, तोहरन सब घरे काम है? मानत ही आपके बतिया, लेकिन इतना क्यों ना आया कि जेकरे अब मेहरारू लिया आया, अब बहिन बिटिया बिना समय ना आया, आधा एक घंटा से ज्यादा ना लागे, आधा घंटा ना घड़ी देखा चला, आधा घंटा से ज्यादा लाग गया तो बताइए। देखा, अब आजकल हम एक चीज ही जानी था कि तोहार बहिन बिटिया हो या दूसरे को हो, अगर साल 6 महीना रह गई नैहरे में, तो दुनिया इहे पूछेला, "का बात क्या हो, का बात क्या हो, काहे बरे जात ना, काहे बरे लिया ना जाता?" ओमे दुनिया भर के बकता ही तो हो उनके लागत है। आदत ना सही हो, मने पूछबे करे। मतलब तोहरे कहे के मतलब का है? मतलब का, जैसे हलबुलाना का तो ही दौर वक्त जाइए। अब तू लखत है कि ही लगते जाए, तो ही लगते तो ना जाइए। इतनी हलबुली होत लग जाएगा, तब अंतर विदा कइ दिया। ई कवन भाषा तू बोलत यहा? बोलत कैसे तू हलबुलाना या हमारे यहाँ डंडा डाल दे यहाँ। तोहरे बहिन बिटिया रहे त ऐसे कही, तू विदा कइ देबू हमके? जाए कहित ना लिया लाओ, जब ओकर मर्जी कहे लिया जाए। पहले बात सुना बहिन, बहुत जान ला कि हमार सबके एको मिनट के छुट्टी ना है ना। नहीं, आफत कइ दे यहाँ है। खेती बाड़ी काम बा भैया। सब हमरे हियाँ है, कितना है तोहरे खेत? 4.5 बीघा है। तो 6 बीघा हमरे यहाँ, अकेल हम। 4.5 बीघा, ई बतावा, अगर तू चाहते त लिया आए तो घरे रोटी पानी बनते, माई पूछ जाए खेते में काम करते। 1.5-2 महीना लागत है। रोटी पानी काम वही नेपे नेपे करत ही, अकेल ना कह पाते कि भाई रोटी बन तैयार कर दे। एक साल से, एक साल जब हियाँ रही ही, आवत जात रही एक साल तक का, तब तो एक्को शिकायत ना तू बताऊ। शिकायत का, अघाई यही समझे, ज्यादा आफत जिन करा, इतवार के पहिले न जाए बेटवा हमारे लिया आवे। अघाई गए, हाँ, मतलब? आज सोमवार है। तोहार बोली भाषा हमका ढेर बदली लागत गया है। एक हफ्ता बाद ई सब ना, बाद हो जाओ का दिन तारीख बतावा, ऐसा ना एक हफ्ता इतवार के कहा था ना? हाँ, तो ठीक। हाँ, तो इतवार, तो इतवार। का लिख के दी कागज पे का? लिखाइन के देख पर जौन तोहार सब चाल चलन है। लिया ले भैया। हाँ, चला जाए, लिया अब हमका का है। मारे यहाँ हलबुलान आ जान पड़ता है। अरे, सोचे रहे खेतवा भर ली थे, भरे के बाद वो रह जाता है। चलो ठीक है, अबे 5-6-7 दिन के, नहीं, नहीं। टोट ले ही हो। अरे भाई, 5-7 दिन के टाइम है, ठीक है, भर लें खेतवा। चला, तो अरवा कहाँ? चलो ठीक है, चलो हम उसे चलते ही आए। पानी उनी लेते ही पिए के? नहीं, नहीं, अघाई के की। अब चलता है। चलो, जाए इतवार के जाइए। चला, ठीक। चला, इतवारवो देख लीन जे का हुआ, ऐसे चलते नहीं के। ऐसे चलो, ऐसे चलो। का बा? कमैया के लौंडो के गिन ली? कैसा बिना? हाँ, तो गिने के परबे करे। बैठे रही, देखे। पैसे लिए आवे। चला जाए, ऐसन कहीं इनके सामने देखत ना, इनके ऐसन पूछत, हाँ। लेकिन बहुत हलबुलान है अब। हलबुलान तो जैसे कहा वैसे करी। ऐसे बाँटि आए रहा, जाए के ना आए, करिया कलूटी बा। अपने गटाई के लायक फिर ओका माला बने के घूमे पहिनबे। अरे का करी, ओमे समाज के बात आई त का करबू तू? तो का करबे, रखबे? अब जैसे तू सब कहा। चार मेहरारू जुटत हिन, कहिए तहार पतोहिया करिए बा, तो कुछ दहेजो ना मिला बा। तो कतो अंते हो हेरा फिर ना फिर। हाँ, तो हेरा तो रुक जा, पहले थोड़े तो निपटारा करे पाई। निपटारा का, ई अगुआ कैसे अगुआ जानत हो जो कैसे, लेकिन एका पता लग गरिया आवत है। अरे, उहे बताए हुए। कहे होबू तू कह दे हुई है। काहे का, आई दुआरा से नहीं बैठी रही हुए, मतलब बोलत रहे। हाँ, तो उहे रही ही, सुने हुए, उहे कलूटी। नहीं, सही कहू, कौन यहाँ का बताई से, कौन यहाँ? ध्यान लगी। जाना कम से कम उनका पता चल जाए। जाए जा। चल अपन काम करे, जा देख ले, मने, हाँ, जा। ये ज्यादा बोला थी। ज्यादा बोलत यहाँ इनका हम देख ली, रंगा ढगा, अब इतवार तक देख ले, ओकरे बाद इनका हम बताई का करे क्या है। नहीं खाता है हमारे। हाँ। कहाँ गई माई? का बा भैया? कुछ अरे नहीं। का भा का? कहाँ? अरे बूढ़ा ना, हाँ, तो उनके बकतही अलगे बा, ढेर यहार वहार पढ़ावत यहाँ हमका, तो हम कहे लिया का बाबू, ओका बतावा हमका साफ साफ। हाँ, सही है, गोल गोल काहे घुमावत यहाँ। हम इहो कहे, हम कहे हमका गरियावत रहू, कहत रहू अगुआ दैहरक नाती हमका फंसाए दीस, कहीं के कहत रहा, के कहत रहा, ओका बतावा। हम कहे क्यों कहत रहा हो, लेकिन कहत रहू ना। हम कतना बताया भैया? नहीं। यह का? हाँ, नहीं तो और बोली हैं हम इनके ना। बोली है का? चल। आओ, कहे यहाँ एतवार के कहाँ गई? माई? हाँ। हाँ, बुलावत है। हाँ, बुला, बुलावा। लेकिन माने के परे, हाँ, बहुत चटक मेहरारू बाबा। और जौन बतावत हाँ काम, इतना काम के हुकना रात की 1 घंटा कुछ ना, समय। लेकिन एक बात क्या है? बैठत रहने, हाँ। उनका कुछ वो ज्यादा ना उ करत रहे, वो देखे अपनी महतारी का देख देख के हाँ, बोलत रहे। मुँह देखी बतलात। कहे ना कि घरे वाले कहिए तबे तब। ना? एके का मतलब आ? अरे महतारिया उ है। बहुत रद्दी बा। आवा। का भा भैया? भा का? हाँ। गए तो कहत यहाँ और बहुत दिन के बाद आया। हम कहे बहुत दिन के बाद का रोज छौनी चाय रहा हम तो रखिया। हैं? तो वह बातचीत भई, कहत यहाँ टाइम ही ना मिलता है, दुनिया काम बा, तू फिर इतना जल्दी होत लावा पहुँचा गया, फिर का उबिया गया का? हाँ। ढेर कहानी बताई, वो 52 ओला भूतवन परेतवन की ना चली ही। हमका कहीं, ओए, कहीं लिया आए होते आवत हा। हम कहे, हाँ, इतनी बार झइये आए। ते इतना ते चालाक यहाँ। फिर हम का? ना खियाए पाओ तो ये खियाए पाए हैं। फिर का पहुँचाए दे हियई। अच्छा। समय इनके ना है, इतना इनके काम वो, हाँ। 4 बीघा और वो खेत। कहाँ है? रहे न वही वो। आप बैठा। वो का कुछ ना है ना, हम जानी थे ज्यादा उहे महतारिये वही का बोलत है। वो बढ़ चढ़ के बोलत ही, वहाँ बोली नहीं पाते हमरे बुढ़ऊ डांट देती ना, सट हो जाती बुढ़ऊ हमरे। बोलबे ना करती। उनका तो हम देख लीन है। ऐसे बटुर जात है जैसे लागत है कि मारी नहीं है तुरंत। ई बियाहवा मा, बियाहवा तय करत कहीं, जब हम उनसे कुछ कही ना, तो ओए बतलात दुई जने ही, दौड़ के चला जाए घरे में पूछे। हम कहे, "यार, तू ना बतला पाओ, नहीं के लिया आओ, नहीं से हम बातचीत करी।" बुढ़ऊ हमरे मेहर गुलम्मा हा असल में। गुलम्मा का जे मन कहत ही, शुरू से दबाई गया ना। जब बेटवा माइन के कहे चलत बा, तो का करे के बियाह के ही अपने बेटौना के रहती। हाँ, माई सही कहत है, हाँ। अरे, अब ओका का करबू? लेकिन हम कह दीन है, हम कहे तब तो हलबुलार रहू, कहू हमरे बेटौना के बियाहवा करावा, कैसो करावा, कैसो करावा। हैं? जब करा दीन तो अब जौन नखरा कर दी। एक साल हुए आई वहू ना बराबर। ओकरे बाद से इनके नखरा पैदा भा। तब से लियाइन जाए के ना मन कहत, हम तो जाओ कही थे, मुला हमरे बड़का भैया हाँ कहत नहीं बिट्टी जाए के ना। हाँ, बिल्कुल नहीं जाए के है, सही है। हम खाब तो खियाओ तो कनो रोटी। अरे इनका हम एक कौनो चक्कर है, इनका हम पानी पियाए दे, जौन इनका हम जितनी चालाक बनती यहाँ ना, इनका हम समझाए देब कायदे से। अगर कह दीन ना कि यहाँ मात बुढ़ऊ हमरे आमे कहे के परे, अगर कहीं इमली आ ना, एक दिन भैया जात रही नरवा में कूदे, कहिन कहा एका इमली आ तो इमली ना, आमे की इमली बना दी। अरे कहाँ उनका लगाया है, कहाँ वो इसे अरे यार। नाम कहाँ माई की बस होए, हाँ, उनके वो। केतना दिन रहा थे नहीं? अब आएन एक हफ्ता 10 दिन रहन भागिन फिर। गिनावे भरे कहाँ? 4-6 महीना रह जाए, जहर माहुर खाए के पड़ जाए उनका। बहुत तेज यहाँ ढोंढिया रहे एक दिन तो भैया। तेज का मतलब आओ, आदमी सही है, उनका जो खा रहा, लेकिन भाई, अब मेहरारू चलबा ना, बाकी वो आदमी जौन बोलत है माई, वो बढ़िया चीज बतावत है। वो समाज में उठत बैठत हाँ भैया, ऐसी जौन ते सब उनका ठीक है। बढ़िया। यही से जो मन से दुआ है रकम को बा, तो बढ़िया है, तो नहीं। बेटौना वही माइन के कहे बा तो बीते कैसे? सीधा हाँ, वही फायदा उठा ले। मतलब वो सीधा हाँ बुढ़ऊ तोहरे। हाँ, बुढ़ऊ सीधा हम जानता ही। तुहे बपुआ के ढांचा तो बेटौनो पकड़े बा, जौन माई कहे तौन करे। नाही बेटौनो के तो अंदर है कुछ ऐब। बा, हाँ, ओए। हाँ। इधर उधर बतावा। कहन तो का लिया आवा। उनहु ढेर, उहे महतरिया जैसे बोलत रही, हाँ, वैसे वो बोलत रहन है। नहीं, मिट्ठू खान पढ़ा था। महतरिया जीता सबके ऊपर चढ़ के बोलत है। का करबू भैया? अरे, जाए दे, कै दिन आज सोमवार है, ये एतवार कै दिन है, 5-6 दिन बा। अरे देखा, कै एतवार आवत है, इसे कहा अरे तो अब उ ना आए, उ समय जाए। कह दाई हम बैग भर के तैयार भए, अब अइहें कपड़ा लत्ता पहिन के, अउबे ना करती। सुना पहले, एतवार के ना लिया गए ना, तो हम उनका बताई थे फिर। सोमवार के फिर इनका एतवार के सबेरन से तैयार रहबे फिर। एतवार के ना, इहे सोमवार के जाने काहे तू हलबुलान यहाँ तैयार रहबू? नाही, जौन कहा तहाँ इहे सुना, सुना, तैयार वैयार ना होई क्या है? अइहें तो तैयार हो, नाही तो सोमवार का फिर जाब, हमका फोन करके बताइ दे। हाँ, हाँ, बिल्कुल। टेंशन जिन ले है, इनका हम ऐसी की तैसी कह देब। चली हम? हाँ, आप चला, का करा, हाँ, जैसे होए फोन करब। हाँ, भैया फोन आज इहें तब तो ठीक है। ठीक है, खुश रहा, खुश रहा। नहीं फिर फोन करबे करब। खुश रहा। जैसे हो हमका बता हाँ, ठीक है। तनिको, ये जौनी चक्कर में होंगे, हम इनका बता दे, कायदे से। अब कइ लहू तुहूँ बिचवा में का दाएं फोन करे जा करा ना, इहो कभो करू फोन। फोनवा बिट्टी तू कहे जावा करा। काट दे, फिर से लगावा 10 मिनट बाद। अब हम फोन लगाओ, खाना पीना छोड़। ले, यह चीज अब। अरे मतलब काट दाएं दिन, दूसरे तीसरे कइ लेवा करा। अच्छा, ठीक। हाँ, असल में तू नहीं अपने मेहमान का जो उनसे फोनवा करा करा, ओसी ससुरिये से अपने बतलावे जिन करा करा। हाँ, और इन्हीं से बात करा, इन्हीं से बात करबू तो देखा, जब आदमी पगली आइ गए ना, तो बस सारा काम भी जा, जा रहा। चला। सोचत ही, हाँ। ये जौन हाँ, कह दाई जाए, जाए, हमका बिदा करवाई नहीं है, हमरे ही नहीं समझ में अरे, वो बहुत सटीक आदमी यहाँ, जौन बोलत रहन, खर बोलत रहन हुआँ। चला देखा दूसर के होत बोल पावत, जिस तरह बोलत रही हैं। मुला बुढ़ीवा से हमरे इनके लागे ना, भले बतावत, हाँ, वो तो पता लागे, आवे दे तो समझिए।